इनके चैनल नाम है प्रदीप कॉमेडी हब। इनके आप सब चैनल सब्सक्राइब करें, वीडियो लाइक, कमेंट, शेयर करें, सपोर्ट करें। धन्यवाद। ए, यार, प्रधान जी, भाई, मर गया, ये मारा था। चलो, थोड़ा सा, चलो, बहुत चाप है। चलो, चलो, चलो। बहुत चाप है। अब गलती से कबो चोरी चमारी करे ना जाब, अधिकारी सधिकारी। माताओं और बहनों, आप सबका मैं स्वागत अभिनंदन करता हूँ। ए प्रधान निपोरी, यहाँ मेहरारू का आदमी खड़ा है, मेहरारू नहीं, छिंदरा ससुर। राम लेटावन। का बा बे? प्रधान जी, कुलू मेहरारुआ नजर आवत इनका। अरे वो छिंदरा है ना, इससे। छिंदरा है ना। अरे यार, ऐसी बात नहीं, गलती हो गई यार हमसे। हाँ, एक बात हम तो लोग के बतावा जाए है। अधिकारी आवत हैं, तो लोग की कॉलोनी आइ गया है, हाँ। अधिकारी आवत हैं, जौन पुनिया सही सही बताया, और घर दुआर से बताया ना, हाँ, ठीक है। और तोहरो आया है, तोहरो तीनों जने का आया है, अपन आदमी है, कभी बतावत ही, हाँ। अरे, अरे प्रधान, चुतिया है का? हम खाली अपना मेहरारू का आदमी, हम तोहार आदमी ना है, बता देते। है यार, हमारे मतलब नहीं है। हाँ, तो हमारे लोग बहुत करीबी आदमी है, एक बतावत ही ना, बहुत प्रिय आदमी है। चला ठीक है, कोनो बात नहीं, अधिकारी आवत है, उनके सामने ऐसे लंठाई ना करे। चलो ठीक है। एको जने, ठीक है? जैसे अधिकारी आवत है, जौन पूछिए उहे बताया। ठीक है। हाँ, चला ठीक है, आवत है, चला। अरे, अरे यार, पिए ठीक से बैठा यार, हिलावत है यार। यार साहब, तई सही चलावा, गड़िया जी हिलावा। अरे यार, सारिन के कॉलोनी का आइ गया, सारिन एक रुपया दे न लेगा। देखा, तोका कहीं रिश्वत ज्यादा लेना, पेट्रोल कम पाई जाता है, पूरी घामे में हम दौड़ावत है पैदल है। तइके दूर रहा साहब, चलता नहीं पहुँच गा। चला, लेकिन अब पेट्रोल के ध्यान देवा करा, रिश्वत ज्यादा देवा करा, हाँ? ओ, चला, चला, अब देखा ये, यहाँ जौन है, तनी कम बोले, सारन बहुत हरामी है, हाँ? ठीक है। हमरे पीछे पीछे रहा, काहे कि साहब हम हैं। ठीक है। वाली बात बताया ना साहब, रास्ता भर गाड़ी जौन है, पैदल घेरावत लाए हैं, ठीक है? ठीक है, चला। चला। हाँ। साहब नमस्ते। हम है साहब, ई मार पिए यार। अरे साहब। तू के यार? हम प्रधान है साहब गाँव के। फटीचर प्रधान है तू? अरे साहब, चश्मा उल्टा लगाए रहा, तो हम समझ नहीं पाए, लागत पिए है। पगला गया का, ई नया फैशन है, तू कहा था सीधा कह लेते हैं। हाँ। हाँ, बताओ। साहब नमस्ते। नमस्ते। पीछे खड़ा हुआ। तो इन्हीं सब हैं तोरे गाँव वाले? हाँ साहब, इन्हीं हैं। अरे यार, इन्हान सारन तो इतना सार हट्टा कट्टा है, इन्हान कॉलोनी का जरूरत है यार? अरे साहब, बहुत गरीब हैं, गरीबों से ज्यादा गरीब हैं ना साहब। अच्छा? हाँ। रुका, रजिस्टर में देखा थे। पास करवा देते हैं कॉलोनी। देखा थे रजिस्टर में यार। कब है? कहा थे अधिकारी की यार, सारी कॉलोनी पेटवा में है का यार? देखा कैसा महीना लगा है। पता नहीं, पूछ के कोई प्रधान जी से। हमको लगता है आठवाँ महीना लगा है ना। लागत तो है। हाँ। का बे प्रधान निपोरी, का कहता तो है? यार इनका समझा ले, को कॉलोनी न दे। समझावा थे, तो दे दे। ये है ना सारे। का बा प्रधान जी? अधिकारी बैठा है, तो का कहता? सीधे बैठ, बैठ। अरे ठीक। जाओ, पूछो को बताए, जल्दी बैठ। अरे बाप, कुछ ना कहीं। देख ले, नहीं तो हाँ, हम बाकी खबर ले। अरे सारे, कॉलोनिया मिल जाएगा, अगर कुछ जी बदला ज्यादा, ठीक है? हाँ, शांति से रहा। प्रधान तो कैसे चापत है, इधर मिल जाए, इनके इतना चापी ना। कॉलोनिया मिल जाएगा ना, तो बता दो। बहुत चाप है। हाँ, बहुत मिल जाएगा। चलो ठीक है। हाँ सर। हो गया ना? हाँ, हो गया। चलो ए, पिए। पिए। हाँ, साहब। रजिस्टर खोल। का भवा, जनम में खोलबे करबा का हियाँ? अरे साहब, कपिया चेंज होइ गया है। चेंज होइ गया, चेंज होइ गया, चेंज होइ गया। हुआ कहीं का, देख ले, पाका नेता बना गया। चला ठीक है, तू अब से ध्यान दे, हाँ? ठीक है साहब। निकले से पहले सारी व्यवस्था कर लिया। चला, तो जने आपन आपन नाम बतावा, पूरा पता बतावा, कॉलोनी वही पास कर देते हैं। एक एक जने बतावा। तो उसका पीछे बोला जरूरी है? प्रधान निपोरी है तो ठीक से रहा, बता देते अधिकारी है, जौन हम पूछत थी उहे बताई है, नहीं एको जने पास न कर। ठीक है। चले आपन नाम बताओ। अरे नाम बताओ, नाम, नाम। I am Ram लंठ। अच्छा, लंठ महाराज है का? Yes, लंठ। तब सोझा तैती लंठाई कहे करता है। चल बताओ, मेहरारू का नाम है? साहब, बोले सही ना भैया, I am Ranua. अच्छा, रणुआ? आपका रणुआ ये है। अच्छा, अच्छा। अच्छा, ऑनलाइन वाली बताओ। ऑनलाइन वाले के साहब नाम रहे खुशबू, लेकिन बहुत गंधात रही छिनार पे, रिजेक्ट कर दिया। रिजेक्ट कर दिया? हाँ। तो हम कॉलोनी रिजेक्ट कर दी था। अब पद्मा जी के पटावे याद है। पद्मा? रुका तो हम कॉलोनी देखी तो बताई दे। चल, चल, गदेलन के नाम बता। अरे यार, नाम हमार लंट है, काम तोहार लंट की ना है। अरे बे, अबे सदिये ना भाई, हमार लड़किया कहाँ से जी है? चल ठीक है, ठीक है। ए, एके नाम लिख, राम लंट। पेनिया नहीं ले चलते? पेनिया गिर गया रस्तवा में। या बापे, भाग। धन्यवाद। कॉलोनी के पास कर। एक काम करे है अपन। एहमू आवा, हुआ का देखत है? चला। का नाम है बे? अरे साहेब, हमारा नाम है राम लोटावन। तो ई का करता, डमरू बजाता है का? लोट लोट काम करी थी ना हम। अच्छा, काम करा था, मजदूर है? हाँ। चल ठीक है, नाम लिख बे, चल पकड़ खड़ा हो। तोर नाम का है? अरे, हमारा नाम है पलटी दीन। दूर, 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 दूर। अरे यार, एक नाम पहले लिख। सबसे ऊपर एक नाम लिख। खड़ा रहे। प्रधान, हाँ। सारा व्यवस्था हो गया। जी सर। अब जाओ ना, 20,000 रुपया हमरे गाड़ी में पहुँचवाए दे। 20,000 रुपया सर, अभी तो कॉलोनी तो नहीं है। अरे यार, तो जब तो यार, एमो वाले साइड में काम है। का आया हो? कहा थे, इन कब से तोका चापत है यार। इन हमका लागत है अधिकारी उधर है ना, इन कागज से आए हैं, लंट हैं, जानता है? अब पैसों के बारे में बात करता है। इनका कहा थे सर? क्या हुआ? आप अधिकारी हैं? यार, क्या लग रहा? पागल आदमी हो क्या यार? तू प्रधान हो? हाँ, प्रधान हूँ। क्या चिन्ह है प्रधान का? अपना आइडेंटिटी कार्ड दिखाओ। तुम दिखाओ अपना आइडेंटिटी। हमारा घर पे है। तो मेरा भी ऑफिस में है। दिखाओ। क्या दिखाओगे? हमारे गांव में हमारे लोग बताएंगे मैं प्रधान हूँ या नहीं। तुम्हें कौन है? प्रधान है साहब, प्रधान, प्रधान। अरे प्रधान है ना? हाँ, तुम हमारा बताओ। पूछाऊं मैं भी, मैं कौन हूँ बे? तू पैसा चोर आया, अब हम यहाँ भागत है, अब हमका पैसा वैसा ना चाहिए। ए, ए, रुक जा, रुक जा, ए। अरे, अरे, अरे। कहाँ दे यार, प्रधान जी, भाई, मर गई, नहीं मारा करना। चला, भाग, चला, बहुत चाह गया। चला, चला, चला। बहुत चाह गया। अरे राम रे। अरे, बहुत मारन सारे। अब गलती से कबो चोरी चमारी करे ना जाब अधिकारी सरकारी बन के। का हाल करे यार। साला हमार सारा पियवो भाग गवा। चलो नहीं पावा तनी। का बा साहेब? अरे यार, तू अबही आवा चला गया था। तू हमका छोड़ के चला गया। बहुत मारे नहीं यार। अरे यार, कभो अधिकारी न बन के जा। चला, हमने चला। हाँ यार, तई पकड़ ले यार। अरे यार। अरे राम रे।